कहो धर्मराज दाऊ। हाँ बेटवा। ई का करत हया? पंखा बनवत है। का यार, तू साइकिल बनवात हया, कहूँ मोटरसाइकिल बनवात हया, कहूँ जीप चलावे लागत हया, पंखा बनवावे लागत, आखिर तू यार करत है का? ऑलराउंडर। ऑलराउंडर? ऑलराउंडर। अच्छा, और का का जानत है? सब जानित, ऑल टोटल। All total? आपन ट्रैक्टरवा दे दे, वहू सारे के बनाई डाली। अच्छा, त तोहार भला करे। का तो साउंडो बजावत हैं। यार, ये पेटरो बहुत हंसत हन, का बात है धर्मराज दाऊ? कारण है। का? जौन तू साउंड बजावत है यार। आज बताई एक चीज का भा, एक रहन राशन ले, और एक ही मोट की मेहरारू रही। देखा था? एक ही मोट की मेहरारू रही, इनका धक्का मारत रही, जान्या? इनका धक्का मारत रही, तो उ कहिस कि हमका पहले ले दिया, ये कहन कि हमारे नंबर आटे, पर अंगूठा लगावे के। ओकरे बाद उ कहेस कि अबहीं तोका धक्का मारब, उल्ट जाबे। वही बहस ही करते उससे। इन्हों ही बहस कैले हैं। समझ्या? हम कहे, अगर इनका धक्का मारबू, तो ठिकाए ना, इनके घरे हम बताए देबे। का हो, धक्का मारिस कि नाय? नहीं। झूठ बोलता। हमारी आदत नहीं बोला। जाना धर्मराज दाऊ, भाई जौन धक्का इनका मारेस कि जाए 4 नंबर पहिले गिरेन। इनके नंबर रहा 8, और धक्का मारेस दूसरे नंबर जाए पहुँचेन। तो दही बच्चे रहा। तो का हो, पंखवा में उ डंडवा ना लगइबे का हो? डंडा लागे तो यार छोट होइ गई। का छोट होइ गई? अरे यार, मनई छोट होइ गई। मनई छोट होइ गई है? अच्छा, चलो, का हथवा ऊपर जाए तो कट गई। अरे यार, तू कैसे मिस्त्री है? कहूँ मनई छोट होइ गई है, कहूँ हथवा छोट होइ जाए। हथवा कट गए, छोट ना होइ गई है यार। कहो, तू पंखा लगावत हा, हाथ काटत हा। लगावा यार, एक लगावा यार। देख, अरे यार, पेट्रो भइवा, तोहिन समझावा इनका। लगा दे यार, दिमाग जी खराब करावा इनका। नहीं तो पेट्रो भइवा के दिमाग खराब होइ जाए ना, तो वहीं ही लोटे लगी है पानी। तू लोटबे, हम ना लोटब यार। राम दे। गिरा दे, राम दे। अबहीं अगर ज्यादा तू लंठई करे ना, यही पनिया में तोका पटक देब। ई रोवत हा, हंसत हा बे? चला यार। गाना गावत चला है। यार, समय हैं? चला। पकड़ा, ए, पकड़ा, चला। कहाँ जाब्या? जहाँ चले यार, मंदिरी में लगावे का पंखा, मंदिर के लिए पंखा आया हुआ है। तो एक इहे और काम जाना था कि बस इहे जाना था? ऑल टोटल जाए जौन काम करवा ले बेटवा। हाँ। हाँ। पहले मिस्त्री रहा का यार तू पंखा के? चाहिए, तबे तो मिस्त्री आना कहता ही। अच्छा। अबे बाटे न। हाँ। और तू के था कि मिस्त्री है हो पेट्रो? चलो। हमारे पंखा सेट करे वाले। पंखा सेट करे वाले? हाँ। कबो और पंखा सेट करे यहाँ? साइकिल उठाना मंगल। चार, तीन। तो आप सब देखें डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर, बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। तो आप सब देखें कि ये पेट्रो भैया हरे और सब जब जात हैं पंखा सेट करे, अब पंखा सेट करिहैं, आप सब देख सकत हैं। या कहा पेट्रुआ? अबहीं पनिया में चार बार तोका उठाए के पटकब, होइ जाबे जौन अटे घुना।